ऐसे पूछत है जैसे का एक साल बाद मिलत होई। बहुत बेकार आदमी है यार, तोसी हालो चाल पूछे ला ना। एक ही चीज पूछा ना, या तो हाले पूछ ले या तो चाले पूछ ले। तोहार दिमाग खराब बा? कल हम खेते में गए रहे, मेड़ लइके फरुआ बांधे बरे, हमरे गोड़े में लाग गवा, वह आटे हमार चाल खराब बा, चल ना पावत ही। तोहार दिमाग खराब बा? फरुआ लग मेड़ बांधे जाए के चाही कि मेड़ लग फरुआ? मजाक उड़ावत हा? अरे यार भैया, हम जाने तोहार दूसर कोनो चाल खराब बा। का दूसर चाल खराब बा बे? भैया, कुछ ना। और बतावा भंडारी, का हाल चाल बा? के कहे? अरे हमरे भौजी का, और के कहे? आज के बाद तू हमरे दुआर दिखाई ना पड़्या। अरे यार भंडारी भैया, काहे मतलब गुस्सात है यार? बहुत हमरे भौजी के मया आ ना, आवे दे हमरे भैया के, सब बताई थे। अरे यार भंडारी भैया, अरे यार हम अपने भौजी के हाल चाल पूछ ली, कवन से यार गलती वाला काम कर दीन? मर्दवा, काहे बिना नाराज हो जाता है? अरे यार टाइगर भैया, जब तोसे मिली थी तब हमरे भौजिन के हालवा काहे पूछत है? काहे? हमरे घर में मनई नाई ना? हमरे घर में माई बाप, भाई बहन, छेड़ी बकरी नाई ना? काहे हमरे भौजिन के पीछे पड़ा रहत है? अरे यार भंडारी भैया, हमके यार बहुत गलत समझत है यार। हमार पूरा खानदान छोड़ के तू काहे हमरे भौजिन के पीछे पड़ा रहत है? हमार दिमाग खराब बा, तोका हम सही समझी? अरे यार भंडारी भैया, तोहरे यार घर वाले त आवत जात, रस्ता बिरस्ता मिलते रहत हैं, हाल चाल होते रहत है। भौजी बेचारी यहाँ इतना कामों में व्यस्त रहत है यार, का बताई। अगर मान ले हाल चाल पूछी ली तो कौन गलती कर दीन? अच्छा, अब तक मान ले भौजिन तक रहने, अब भौजी बेचारी होई गे। अच्छा, अभी मामला अपने भैया तक पहुँचाई थी। ए भंडारी। हाँ। अगर तू हमका झूठ मूठ के बदनाम करबे ना, हम तोका सही सही बदनाम कर दे। मालचंद के जानत है? हाँ। उनके बजड़िए के खेतवा में जवन करत रहे हा। ए टाइगर भैया, मोर भैया है, केहू से बात बताया ना। तू हमरे भौजी के रोज हाल चाल पूछा, हम रोज बतउबे। हम कहत ही हमरे घर जाए के हमरे भौजी से हाल चाल पूछ लेवा करा, तो तोका कबो ना रोकब। चला चला, ठीक से बैठा। हाँ, हमार बहुत बदनामी होए, हम घर से भगा उठबे, हमार जिंदगी बहुत बेकार हो जाए भाई। चला चला चला, छछंद जिन करा। और सुना, हम जाते बिहारगंज, प्रदीप पांडे की दुकानी पे, उनके यहाँ समोसा नंबर 1 का बनत है। ठीक है। प्रदीप पांडे दुकान कहाँ बा टाइगर भैया? एक झापड़ मारब तोहार दिमाग सही हो जाए। इतना बड़ा हो गया और तू प्रदीप पांडे की दुकान नहीं जानते? अरे यार भंडारी भैया। हाँ। चंद्र मेडिकल स्टोर के जानत है? हाँ। ओनही बगली पप्पू हलवाई की दुकान यहाँ जानत है? हाँ। तो वही बगलिए प्रदीप हलवाई की दुकान है, ना जानते हैं? उहे आटे, ओनही बगली में बा प्रदीप पांडे की दुकान। और सुना। हाँ भैया। जितना हमार गाय गोबर हगे है, सब गोबर उठाए के खेते में फेंक देहा। ठीक है। नाहीं तो तोहार मामला सब बताई दे। जात ही, जौन जौन तोका काम कहे है, ओका कह देहा। गोबर पहले फेंक देहा, नाहीं तो तोहार मामलवा ना सब बताई दे। जात ही। टाइगर भैया बजट में देख के बहुत अच्छा फंसाए ने यार। चली यार भाई, गोबरो फेंक दी ना, टाइगर भैया हमार सब मामलो बता देंगे। धन्य हो टाइगर भैया, तोसी भगवाने बचावे। चल रख, रख। क्या बता, कहाँ गए रहे हो? घरे औरत हो रही। तो आज तक खूब दिमाग खराब होता है। अन्ना तोरी और वो। औरत ओढ़े के रही है, ठंडिया में के, तब तो के इकट्ठा करे भी ना आए, अब आ जाओ, छतर फैला के बैठ गया बहन यहीं। वो खा के लिए तैयार रहा था। बड़ा मुरब्बा बना है, लकड़ी ना ले आ पाया है। चाहे औरा लाई, चाहे मुरब्बा खा। लाओ, कै रुपये ले गया है, औरा तोड़े के रहा तो। ओथा बिना ना गए कमाए, मुरब्बा बिना चोरा के रहे तोड़े। आहा, तो है दिमाग खराब हो गया, हाँ। के जान ले है। बहुत ठंडी घेरे है तोका। ठंडी ना गिरे तो का करबे, हथवा डाल के इसमें बटोरा जरूर के छेड़िए। मोबाइल में नहीं गिर गए तो? बिहान तोहार तब तक बटोरे के टेमिया का जाला, तोहार नंबर आ। देखा जाए। देखा ना जाए, नवाबी ना करा करा करा। पहले 12 बताई। ऐसा है, ठीक है, तू काम करा करा घरे के, ठीक है? तू जा करा उन्हें तोरे। हमहू काम करे जाए थे, हम तो काम करके इतना तब तक तोर में लकड़ी तोड़ ली नहीं। हम और मुरब्बा बिना और तोड़ के लाए। कब लाया है? सब हमरा। दिमाग ना खराब करा करा करा। चीनी तू लग गया। चीनी ले आ भाई, गुड़ ले आ, खाया। चला ये और तोड़े के रहे, हम पता लगा रहे फोन करके। कैसी? हाँ, वो जा तो गुल्ली डंडा खेला था, बगिया में चलता, और तोड़ा था। तोरा खावत रहत का करब, वैसे चला ऊपर। आवे तो हम चूता लाल करवे थे, बाबू, चिंता ना करा। तापे तो कम है, तपवाओ हम। हाँ। बैठा, तपा। भाई, तापब। बैठा, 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 तपाओ, बैठा। बैठा। बैठा, बैठा। माचिस ला तो। हाँ, कैसे? हट। तू ये उठ गया। उठ गया ना, ना जा, ना जा। कैसे ना जा? यहाँ से। ना जा। बस, बहुत हो तो। हाँ। आओ, जा, हम बताओ। हाँ, का जा, तू माचिस लाओ, माचिस लाओ, जा, माचिस लाओ। कहाँ माचिस लाओ? ना, ना, भागिए, ना, भागिए, ना, छोड़ दे। ना भरी, ना भरी। हट। जा तू। चला। ठीक है? ई चढ़ गया पेड़ों पे। चल, तू जा, पर ना चढ़े, तुम्हारे उनका लड़का चला। चल रे, पकड़। चल, चल। कौन खेला जा? रुक जा, देखिए तोरा डंडा लगा है। ई बंकलवा साथ चल पाए? कौन वाले पे बे? कौने पे? ए पे कैसे कूदा जाए? हाँ। देखे ना, यहीं जरूर जाबे, यहीं कुछ गिरा। ओ, अच्छा, आज ये जो रखी है का? हाँ। बताई? हाँ। चलते हैं, तो वहाँ खेली जा। वो पे चढ़ जावे बे? चल। चलाओ। चल। चला, ठीक हुआ है? चढ़ जावे पे। अरे, पहले गोला वोला ना खींचोगे, पहले चढ़वे करबे। पास वाला वो है ना। हाँ, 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 हाँ। पहले की निकाली तो। इतना बड़ा ना हो तो। फिर कितना बड़ा हो? छोट के करबे की? तो हाँ यार, हर खेल में नौटंकी होती। इतना बड़ा तू हुआँ हॉकी खेले जाता है जाना। इतना बड़ा बड़ा मनई है, गलौत कुछ बड़ा रहा चाहिए। चला पहले पास। यस ना। ये कैसे बे? खेले ना है का कबो? ये तेज करे, ये तेज करे, ठीक है? चला। ये हम सारा करे। चोर। चला। अबे क्यों ना है? तीनों जने का चोर होबे यस? तीनों जने ना चोर होबे, पहले कई जने एसकर बताओ होबे। अच्छा, ये हम तारा करे पास। हाँ। चला। चला फिर से, ये हम फिर से। तारा करे चोर। हाँ। रुका रहा तू यार, तीन दाम। एक, दुई, तीन। तू चोर। हम चोर ना, ई पास बा है। हम बहुत पास रहे ई हैं। चोर है। ई पास आए, ती चोर है। ना, ई चोर है, ई यस करे, ई यस करे। अच्छा, हाँ, हाँ, सही कहा था, ये हाँ। हम तारा करे पास। अब तो अब पदावत है लेके आया। अरे जूता, जूता पहन के खेले ना, देखा का था, जूता उतार के चढ़ाओ। जूता ना पहन के आए से। यार तू नौटंकी ना करा करा यार, जब खेला के टाइम हो तब नौटंकी करत है। चलते ही। भले, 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 भले। अरे यार, बहुत खेल में यार। का, भले लागे, मजा आ गया। थोड़ा टाटा सरक गया है। हाँ, सरक गवा। चला। जब सहूर ना रहना हुआ करे तू खेले। तोरे सहूर है। हाँ, बा। चला ठीक है, तो से सहूर ना मांगा। हाँ। ठीक है? चलो। ओ, जा। पहले हम चलो। या पहले हम चलो। भले, भले, भले तू बहुत तो हम है ना। तू यार। हट जा। अरे यार, अब ही आ गया यार, समझ में आ गया। रुको, हाँ, अरे यार, कैसे नहीं? तुम तो यार। बेईमानी जोन का। Oh, no, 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 no. बेईमानी करा। भाई, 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 जा, भाई, जा। जा, फिर जा। झगड़ा करत। झगड़ा का? तू काहे ना चढ़े देते हमका? तो यार, ये अब हम यार गिर गए, हमार गोड़ हाथ टूट गया तब? बे यार, जब देखा तब यार बेईमानी करत रहा था, जहाँ होता तब तो खेले तू जिन खेला, तू जिन खेला। हाँ, हट गया। ये हम आया, हम आया। नहीं, सुनो। आ गया था ये तू यार झगड़ा करे कहाँ भी नहीं देता। जिन खेला बे। कैसे ना खेले, खेले। जिन खेले। तू हमार 2 रुपये तो का देते हैं, खेले। ये हमार गोदी है, हम लेके आ रहे हैं। रुक जा, कैसे गोदी? 2 रुपये। हम लेके आ रहे हैं ना। ले बे। खेले, खेल। आया तू खेला। हाँ। हट यार। सब खोज, सब खोज। नीचे बना ले, हियाँ बनाओ, हियाँ। ना हो। अब तुम्हारे यहाँ ये ना हो, ये ना हो, ये हम तो कैसे ना हो? तू बहुत ही हियाँ। का बाबू? अब हम देखा, देखा यार, ये सब यार खेला थे ना। नहीं दादा, हमार गलती ना रही। खेला था, नहीं खेला था। सबे लड़ा थे। का? ये नहीं गलती। पहले छोड़, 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 पहले पूछा, पूछा, पूछा। हम जानी, के, ना, बता, बता, हाँ? का हुआ, का हुआ, बता, बता, यार, भाग ले। हाय हमारे प्यारे प्यारे दर्शक, हम विजय टाइगर, अए हमार भंडारी भैया, आप सभी के प्यारे प्यारे चरण में हाथ जोड़कर प्रणाम करत ही। कौनो भूल चूक होइ जाए, क्षमा करया, हम क्षमा का आभारी यही। और आपसे रिक्वेस्ट है कि हमार वीडियो ज्यादा तक, ज्यादा से दूरी दूरी तक भेजें। भैया तनी हेल्प कर दिया, हमरो सब्सक्राइबर बढ़ाई दिया, हमरो लाइक उइक दे दे तनी भैया। भैया का जात है, दिन भर मोबाइल वैसे चलावत रहत है ना। अच्छा मेहनत करते ही कुछ तो अच्छा लगबे करे यार भैया, जौन अच्छा लागे वो तो ना हमार सपोर्ट कर दिया, हमार वीडियो ना दूर तक वायरल कर भैया, कह दे यार भैया, प्लीज कह दे यार। प्रणाम भैया।